रे मोरी दैया, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा। यही मेर दखनहिया के बहिनी खजूर फराया है, लेकिन भतार काटी कहियो कहियो जो कहा बहिनी तंचो सांस ढेकार लेहे हुए। अब्बा इहे जो बहिनी हमरे फरा होत है, त राम जाने कहा थई बहिनी, पूरे गाँव मा, पूरे गाँव भरे में बहिनी ढिढोरा पीट दिए होती दोनों जनी मिली के कि बड़की जिज्जी के इतना खजूर फराया है, बड़की जिज्जी के इतना खजूर फराया है। अब्बा बहिनी जब उनसे पूछिला, त बहिनी यस बुढ़ुआ पानी पी लइहैं, यस बुढ़ुआ पानी पी लइहैं कि तू समझ नहीं सकतू। आई देखत हऊ बहिनी, जैसे बहिनी झुझुनी लाग बा झुझुनी, मुला यक्का उठी, कब्बहु नाय कहिस भतार काटी कि ला बड़की जिज्जी हमरे खजुरिया फराया है और ला तंची चीख ला तुहू दो चार ठो। कब्बहु नाय बहिनी। हमरे बहिनी जब सारा चीज फरा रहे तो रोज आए के नेपान रहिहैं देवरान जेठान मिल के, रोज नेपना डारे रहिहैं। हे बड़की जिज्जी तोहरे ई फराया है, हे बड़की जिज्जी तोहरे ऊ फराया है, एक आध ठो मौक दे दे तू चीखे चाखे खरती। अब तो इहे मन कहत है बहिनी कि पूरा मारी पेड़वा वेड़वा कट के चुई जाए ओकर। हाँ, अब है तो, तब है तो शायद फूल के घुघरी भई रहा थी दोनों जनी, देखाए नहीं पड़ती, कौने लोक में रहा थी। का जानत रही बड़की जिज्जी कब्बो बहिनी जानी पइहैं, मुला हमहू कम नाय है बहिनी। हाँ बहिनी, हमहू देखती न रही थे, केकरे काव फराया है, काव केकरे बनता है, काव केकरे होता है। हाँ बहिनी, ये कुल गाँव भरे में घूम घूम हम देखा ताका करी थे। काहे से जब जेकरे कुछ फरा वरा रहे केहू के, तब हमार जुगाड़वा लागे बहिनी। हाँ, ले जाओ अपन तूर के धई ले, अपन घरे में अपन खाबे रोज। ऐसे बहिनी, ऐसा हम बहुत दुबरानी जात है। अब मन कहता है खजूर तूर के ले जाई, एक बोरिया बहिनी घरे में धई ले और खाए खाए खूब मोटाई। हाँ बहिनी, पूरे कहत है बहिनी, हमरे जैसे झांवर आवत रहिया चलत की कमजोरी के मारा। ओ चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, चला दखिनहिया के खजूर चोराई लिया जाए। दखिनाही सुनी पइहैं हमार काऊ करिहैं, दखिनाही सुनी पइहैं हमार काऊ करिहैं। पकड़ के झोंटा घिराई लिया जाए, चला दखिनहिया के खजूर चोराई लिया जाए। आए बहिनी, महान्नो कांटा कांटा हमा बाटे, कुल बहिनी कचर कचर धंसत है, कौनी मेर तुरबे करी। चाहे जौन होए बहिनी, आज बिना तूरे तो हम मानब ना। अब बहिनी तुरत तो हई, मुरा बहिनी जियरो डेरात है कि कहूँ ये सना हुआ भतार काटी आए के पहुँची जाए। बहिनी बड़ी बेइज्जती होइ जाए गाँव भरे मा है। अरे नहीं नहीं, तुर ला, क्यों नहीं आवे वाला है, तुर ला, तुर ला बढ़िया, ढेर कुल ले। बहिनी चढ़ी तो हई तूरे, देखा केतना तूरी पाइत है। आ सोचे तो हई बहिनी एक बोरिया तूरब। हाँ बहिनी, अपने झिनकू के बप्पा का बढ़िया दूध में बहिनी उबाली उबाली देबे पकाए पकाए, अनहु खाए के तंची मोटाई जइहैं बहिनी, जित्तार होई जइहैं। पेट पीट जब देखा चपका रहत है। अब बहिनी बूढ़ो का दियबे अपने, अब बहिनी अपनो खाबे। हाँ? अरे हे बहिनी, लावा तो तूर तूर निचवा रखा, हम उठाए उठाए बोरिया में भर ले आई, केहू देख ना पाए, और लइके दूर जाई निकल चले खोए। मुला एक बात है, हमहू का थोड़ बहुत दई दिहु आपन। ए जा बहिनी, अपना एको तूरी न पावत है, तुहू का दई दियबे। उहे निहार है कि गाँव बसा नहीं, लुटेरे पहिले आई गए। एक्कौ अबहीं एक्कौ ठू बहिनी चीखे न नहीं खजूर मुँह में डाई के। आओ, भिखारी पहिले आई गए मांगे। हे बहिनी हे, तंचिक हमहू के दई दू बहिनी, बहुत गरीब मनई है। गरीब हऊ तो हम का करी? काहे न जाके मांग ले तू दखिनाही से? दखिनाहिन के बगिया तो हुई। कहे तो बहिनी तू काहे ना मांगी दखिनाही से, तुहू के मांग ले रहा। भागा बहिनी, हम ओनसे घुघटाहो से जाब मांगे, करिया ठऊ से। से बढ़िया हम चोराई के न खाई ले। जौन मजा चोराई के खाए में है, उ मांगे में है। आज का मांगे जाए, बिहान का उहो ताना मारे कि तू तो वायरू हमरे खिया खजूर मांगे। रहे बहिनी का कस जानी न पाए, जब उ जानी न पाए तो ताना का मारे। आज दिन अपन ऋषि परे आए देखे पेड़ से तो अपन पूत भतार गरियाए, आ गरियाए तो हमरे चपका थोड़ा रहे। जब फलानी बहिनी गरियावे का डराए तो खाइन बिना मरी जाए। हाँ, नाही तो। जान ला बहिनी कि हमार साल के बहिनी 8 महीना तो हमार चोरिन के खाब से खाब बनत है, पेट भरत हमरे परिवार के। हाँ बहिनी, कौन जरूरत है इतना पैसा रुपया फूके, कतनी महंगाई महिया। ऐसे बढ़िया अपन चोरा चोरा खाई लेवा जाए। जौने चीज का बहिनी सीजन हुआ था ना, हम तौने बहिनी जाए थे सबके खेते में से आपन दुपहरिया तिजहरिया में है और चोरा चोरा तूर तूर लइ लइ चली आइत है। अब मेर मेर के बहिनी साग सब्जी खाए के मिलत है और पैसो नहीं लागत। हाँ? ओ, कैसे सपरी हे जी, कैसे सपरी, डाका होई जाए खजुरिया, कैसे सपरी, डाका होई जाए खजुरिया, कैसे सपरी। हे ले बहिनी, ले, ले पकड़ जल्दी से धर, देख दुई हप्पा तूरे है। हाँ, पकड़त है बहिनी। आय, कैसे बहिनी तोर बोलिया जैसे दखिनाही की नाय लागत बा। ए बड़की जीजी, दखिनाही की नाय नहीं लागत बा, हम दखिनाहिन हन। आय, दखिनाही? अरे दखिनाही, हाँ बड़की जीजी, हम। का करी बहिनी, अब कौनो नाय कौनो जुगाड़ त लगवहिन के परे। अरे सोच मोटकी, सोच कुछु, नाय त आज तोर चोरी पकड़ी गए। अरे घुंघटाई, तै मोटकी का मरबे। अरे मोर बहिनी, ई का होई गे? दखिनाही, ई बड़की जिज्जी का का होई गे? ई बड़की जिज्जी है ना? अरे, अरे, का बताई ललका जिज्जी, भले तू आई गऊ, हमार तो जान लो कि चुरकी सोटा होई गवा है। देखो ना बड़की जिज्जी का का होई गवा। ए करेठी, ई तोर बगिया ना हुए, ई कुल बगिया हमार हुए, हमार। हमार जौन मन कहे तौन तूरब, जौन मन कहे तौन खाब। तै हमार कुछ ना कह सकते। हे, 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 ललका जिज्जी, कुछ कर तो ना। देखत हो, पता ना का है के बड़की जिज्जी का। अरे, अरे, दखिनाही, हमका लागत है कि बड़की जिज्जी के ऊपर भूत आई गे, भूत। का कहत हऊ? भूत आई गवा? का होए? अब कैसे जीव बचे? कहूँ हमरे सौर करत धइले भूतवा। ई बगिया हमार हुए, ई कुल खजूर हमार हुए। अगर केउ हमसे हमार बगिया छोड़े के कोशिश कीस, तो हम ओका मार डालब। चुड़ैल महारानी, तोका काव चाही? तू कुल खजूर ले ला, कुल खजूर ले ला चुड़ैल महारानी। हम कुछ ना बोलब, हम कुछ ना बोलब। चुड़ैल। अरे मोरी बहिनी, ललका जिज्जी तो बेहोश होइ गई। अब हम का करी? तोहरी चुड़ैलिया हमका मार न डारे आज। मम्मी, ए मम्मी, चला दादी बुलावत है, हियाँ का करती हो ठाड़ होई के? अरे कलुआ, अरे कलुआ, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा कलुआ। काहे का भाग जाई मम्मी? हम काहे भाग जाई? तो बगिया आपन है ना। अरे मोटका जीजी के भूत लाग बा। भूत, भाग मम्मी भाग, भूत आई है भूत। अरे मम्मी, ललका चाची, ललका चाची तो गिर गई है, अब इनका कैसे लेके जाए? अरे कलुआ धीरे बोल, धीरे, भूतवा सुने ना लिए, जल्दी से उठाओ ललका चाची का, उठाओ, एक ओर तै पकड़, एक ओर हम पकड़ लेई, तै गोड़वा पकड़, अरे तै मुड़वा पकड़, हम गोड़वा पकड़ लेई, लेके भाग यहाँ से। अरे जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। अरे भूत महारानी, तू वहीं खड़ी रहा, हमें तो भाग जाई। सब खजूर मेरा है, सब खजूर मेरा है। आज तो मैं अपनी सभी सहेलियों को, सभी दोस्तों को बुलाकर खजूर की पार्टी दूंगी। चल कलुआ, उठा, जल्दी से भाग चल। खजूर, खजूर, जितना मर्जी उतना खाओ खजूर, सब है मेरा खजूर। अरे मम्मी, सरकावा जल्दी से। हाँ, ला सरकावा थई, ले चल, ले चल, खींचत के। ले चल, जल्दी कर, जल्दी। ललका काकी, ततरी भारी होई गई, उठते नहीं है। लागत है बहुत ज्यादा, ज्यादा खाना खाती ढेर, ढेर का। ए कलुआ, बोला ना, हाली, हाली लेके भागे चला। घोसकते नहीं ना, ललका काकी। ले ले, हम पछवा से ठेला थे। ए बहिनी, जान बची तो लाखों पाए। का करी? भाग चली जल्दी जल्दी, कैसे कैसे चुरैलिया भाई बाहर बाटी बा। देखो बहिनी, कितना मजा आवा। हाँ बहिनी, आ जान ला कि ना कलंक लागे के ना सकलंक। अब बहिनी ना अदनामी ना बदनामी, आराम से ले जा, ले जा, तूर तूर खजूर खाब। अब तो बहिनी दखिनाही गए काम से। अरे बहिनी, अब भूत नहीं पकड़े है हमका, वो तो हम नाटक किहे रहे, नाटक दखिनाही के डरावे के मारा। हाँ बहिनी, अब देखा उ, जान ला कि अब 6 महीना तक बहिनी बगिया में देखाए ना पड़े उ। हमार तो मौज होई है। आ जब मन करे तब आओ, अपन तूर के लेके चली जाओ दुई झोपा बहिनी। तो कहा बहिनी, आइन टेम पे हमरे बहिनी दिमाग मा आइडिया I गवा। अनाथ बहिनी, आज बहुत बुरे फंसी रहेन हम।